बड़ी बुरा जमाना है भइया। अरे मेहररुए मर्दवन कइहाँ कहिहैं, अरे तू हमार देवता हो देवता, लेकिन मजाल का है कि कोई और पूज लिहे त हल्का मचाए दिहैं मेहररुए। यह देखो, ये हियाँ खड़ा हैं। ई का भई, काहे बैठ गयो? ई काहे लेट गयो? अरे मोटकनौ, तोहरे एक कम ना अक्कल है। जब खड़ा रहेन तब कहतिउ खड़ा काहे खाओ, बैठ गएन तब कहतिउ बैठा काहे खाओ, लेट गएन तब कहतिउ लेटा काहे खाओ। मने हम कवन मेर रही? ना खड़ा हुई, ना बैठी, ना लेटी, तो कौन मेर के रही? आय मोटकनौ, तुहका पाए के हम धन्य होइ गएन। कहूँ जौ नवा कपड़ा पहिर लियो, तब कहिहैं आज चमके घूमत हैं। जब कहूँ फटहा पुरान पहिर लियो, तब कहिहैं आज लुगरी ला दे हैं, नाक कटाई दिहे, हमार नकवा कटाई दिहिन। बताओ हम का करी? और जौ तहिया हँस दियो तनी भर, मजाक वजाक कइ लियो, तब कहिहैं काव आज मुस्की बघारत हो, काव आज पाए हमार हँसे डारत हो। अब जहिया तनिक बैठा रहो साधारण में, ना हँसो बोलो, तो कहिहैं काव माहुर खाए के बैठो, ना हँसो ना बोलो। ये मेहरुवन के एक्को में ना अक्कल है, जौन कहें सब उल्टे। मिर्चा घतन है, अबहू तोहरे बाते आवत है। सबे धान काटत हैं और तू हियाँ घरे बैठा रहत हो। नाहीं कहत हो चले धान काटे, चलो धान काटो, वैसे बैठो ना हियाँ घरे। अरे धान सब कट गवा, धान काटे के चिंता ना करो मोटकनौ। अरे दखिनहा क धनवा नाई, आपन धान काटो, दखिनहा क तो कटिन गवा। अरे तो हमें दखिनहा से का लेना देना है? हम आपन कहित है कि दखिनहा कहित हन, खेती आपन कहित है कि दूसरे के करित हन? हमार धान कट गवा। अरे इतना जल्दी कैसे कट गवा? कहाँ से कटाई दिहो तू? मशीन लगवाए रहे हो का, कटवाए दिहो? तब और का, कंपनी आए रही, मशीन लगाए के कटवाए दिहन कुलिहाँ आपन। अब तो हम मर गयन, अब तो हम न जी पइबे दादा, हाय रे दादा। अरे तब तू धनवा सब कटाई दिहो, कुल गैया हमार काव खाई, आय? बताओ। अरे तू गैया खातिर काहे परेशान ही मोटकनौ? गैया कहियाँ ले चलो, कहूँ अपन खिया दिया, गैया का करबो? अरे गैया हमार अतना दूध देत ही, गैया कहे काहे कहूँ कह आइबे? गैया हमार घास नाई खाई? घास खाई, भूसा खाई। हमरे गैया कहे लेके आओ, पैरा दियो, हमार गैया खाई घास भाई, पैरा। ऐसन है, गेहूं काटा जाए तब भूसा बलाए के धराए देबे, जब तक यहाँ गन्ना उन्ना छील के गेड़ी ओड़ी खवायो अपने गैया का। और का, सब धान वान कटाए दिहन, आराम से अब गोड़ हाथ धोए के बैठो। रोजे धमकी दियत रहियो कि धनवा नाई कटा, पीट नाई गवा, ई नाई भवा, ऊ नाई भवा। एक्के दिन हम सब कटाए पिटाए के लाइन घरे धराए दिहन। अरे बनवारी भइया, अरे बनिवा तुहका बलाइस ही, कहत रहा कि जवन धनवा बेचेउ है, कह दो पैसवा हमें ले जाए। अरे दादा, दादा, ई तो पोलवा हवा खोल दिहिस, ई कहाँ सार नहीं कहीं हियाँ पहुँच गवा। अरे झिनकी के बप्पा, ई हम का सुनीत हन? ई केस पैसा हुए बाकी रहा, केस धान बेचेउ है? अरे नाही मोटकनी, जवन परसलिया तो धनवा बेचिस रहा, तो वही में से कुछ पैसा बाकी रह गवा रहा, तो वह कहिन हुए कि जाओ ले आवो। अरे नाही भौजी, तुहसे भइया झूठ बोलत हैं। अरे नौका धनवा जवन अभी तैयार भवा खेतवा में कंपाइन से कटाए के खेतवा में तौलाई दिहिन ही 8 कुंटल धान। बनिवा लेके गवा है और पैसवा यहीं ले लिहिन और ओकरे लगा नाई रहा, बदियम देख कहिस रहा, तो वह हम गए ना चौराहा घूमे, तो बनिवा कहिस कि जाओ बनवारी के यहाँ पठाई दियो, यहाँ पैसवा ले जइहैं। या नवा धान बेचिन ही, तुहसे नाई बताइन ही भौजी। ई तो दलिद्दरऊ नहीं के, सुअर खनऊ नहीं के, तू खेतवा में से दलिद्दरेपन लगाए दियो, खेतवा में से बेच डार, तू का हैवा पकड़े नहीं के मर जाओ। आय, ई घर तक अनाज नाई लेके आओ, खेतवा में कुल बेच डारे हो, तब कहता हम कंपनिया से कटाए दिहन है। तू का हैया पकड़े। अरे सुखवा, तो हमरे घर मा का आग लगावे आइसी रे, हमें नाई जिए खाए देबे रे सुखवा, तो हियाँ के बलावा रहा रे? अरे भइया, खर कहौ त परोसे ना रहौ। जब तू बेचेउ है, त भौजी काहे नाई बतावत हौ? भौजी से काहे छिपावत हौ? त हम बताई दिहन भौजी से। ससुरऊ नहीं गए, यही से तुका कोई पूछा नाई, रड़ुआई रह गयो पूरा जिंदगिया। रह गए वैसे, कौनो लायक ना हुआ, आहे घर मा आग लगावे। अरे भइया, तब तोहरे बियहवा होइ गए, तू कवन राज रजत हौ? रोजे रोज झगड़ा करत हौ। कम से कम हमरे झगड़ा तो नाई हुअत है, हमार बियहवा नाई भवा, नहीं तोहरे कतन हमरे करकच हुअत। आज तुहका हैया पकड़े नहीं के, तुहका आज खाना पानी कुछ ना दियावे। हाय रे हमार बाप हो, खेतवे में से दलिद्दरेपन लगाए दीनी, खेतवे में से कुल अनाज कटाए के वहीं बेच दीनी, घर तक नाई लाए दीनी, मने खेतवे में मने कोई बेचत है रे। हाय रे हमार बाप, हमें उपजई ना दिए आज सुखे तोहार मौत है, आज हमरे हाथे तोहार मर्डर होइ जाई। आज तोहार मुड़वे काटब सुखऊ नहीं कहे। तू हमरे घरे जौन आग लगावे आइ गए है ना। अरे बनवारी भइया, तू मरबो तो कहूँ हम तुहें आशीर्वाद देबै? हमरे नाय हाथ गोड़ है? हमहूँ तुहें मारब, एका जान लियो। हमें पतरे भर ना जाने, हमरे बलम हड्डिया में बहुत बल है, कैल्शियम से भरा है हमार हड्डिया। चलो आज चौराहे पे है तो तुहें बताए, आज चार मनई के सामने तुहें चप्पले चप्पल मारब वहीं। बनवारी भइया, जब कहूँ तू हमरे हथवा लगाई देबो ना, तो हमार पूरा पटीदरवे लपटियाई के तुहें मरिहैं, तोरे घर में हलके मरिहैं, यका जान लिहो कहूँ भागे लुकाए ना पइबो। यहका जान लिहो, जो तोरे दिमाग में होई मारे वाला तो भूल जायो। जब हमें हथवा लगाई देबो तो तोहार हथवा कलम होई जाई। अब हम चलित हन अपने रस्ता, अपन लड़ो भिड़ो दोनों जने, हमसे नाय मतलब है, हमार जौन फर्ज रहा वो कहे जाइत हन। ई बेटी चोदवा नहीं कहे, आवा लंका मा आग लगाई दीस। अब हमरे घरे महाभारत ठन गवा, अभी महाभारत वराई भरे के नाई है। अरे हमार तो करम फूट गई है घर मा, जौन हमार ब्याह शादी होई गवा। हमार बप्पा के जाने का देख के कई गए रहे, हमार करम अभागा फूटा रहा। अरे तो हमरे करमवा कहाँ वेल्डिंग कीन के जोड़ा है? बताओ, जब से तू आई गई तब से हमरो करमवा वेल्डिंगियो नाहीं बचा। पहले वेल्डिंग कीन जोड़ा रहा, अब वेल्डिंगियो छूट गवा, बिल्कुल अलग होई गवा। अब बताओ हम का करी? अरे जब हम जानित कि तू यही नियर के हव, तो चाहे भिखमंगा के बियाह कर ली, तुहसे बियाह ना करित हम। तो भिखमंगा के करती तब तो नीके रहा, अपन 10 गाँव जाती, दिन भर भीख मांगती, संझा के लौटी बनाए खाए के आराम से सोए जाती, ना कौनो टेंशन ना खटका। बतियन तो तू आगे हइये, माहुर कटऊ नहीं के। अरे मोटकनऊ नहीं के, तू कौन बतियन पीछे हियो? तू पीछे हटे वाली हियो? जब से तोहार शादी हमसे होई गवा, जब से हमार जिंदगी तबाह करके बहाई दी हियो, कहूँ सुख से नहीं जिए दिए थियो। वस कहबो हमार देवता हुए। अरे तुहिन तो देवता हो, अब कोई का और नहीं मौका देबो कि कोई और पूजा कर लिए, बस अपने धैके आरती घुमाए रहबो दिनों रात। दहिजरक पुतऊ नहीं के, हम जाइत हन अपने नैहरे, अब हम घूम के अइबे न करब तोहरे, रहो तू हियें। अरे कहत ही नैहरे जाए कि चलिन जाबो, चली जाते तो हम दुई रोटी और ज्यादा ही खाइत। बहुत नीक रह जा तू नैहरे चली जाती तो कम से कम हमार पीछा तो छूट जात। अरे दहिजरक पुतऊ नहीं के, कहूँ नाई जाब, ई तोहरे घरे भौरी लगाइब खाब, कहूँ जाब नाई, बियाह का ने भगाए के नाई आने के चली जाबे। अरे जे हमार सदिया करावा रहा जवन पंडित, वह पंडित मर गए। अब कौनो गवाही ना है कि तो हमार तोहार कौनो बियाह भवा रहा, पंडित ही ना है तो कौन गवाही? हमार तोहार शादी भवा कि नाई भवा का भगवाने जानत है। जब पंडित ना है तब गवाही खत्म। भैया बाबू, हमार वीडियो आप लोग का कैसा लगा, कमेंट करके जरूर बताओ। आज के वीडियो यहीं तक था, फिर मिलेंगे दूसरे वीडियो में। जब तक आप लोग के लिए धन्यवाद। अरे भैया, बाबू, काकी, नानी, मौसी, चाची, चाचा, ताई, ताऊ, जे कोई हमार वीडियो देखत हो, नए होबो हमरे चैनल पर तो सब्सक्राइब जरूर कइ लिहो। और जे पुराने हो भैया, वो कमेंट कइ दिया करो। कमेंट नाई करो तो हमें पता नाई चलत है कि आप लोग कहाँ से देखत हो। कमेंट करा करो भैया, तनी हमरो हौसला बढ़े।